जान बे। मौसिया ना है, फुफ्फन, अरे फुफ्फा, फुफ्फा, नमस्कार, नमस्कार। बहुते हरामखोर लड़का है। कुछ कहा का बड़के बप्पा? अरे हम कहा सुखवा कहाँ गवा? अरे ओनहीं का हम जोहत ही। हमका कहन बैठा, हम आवत ही, पता नहीं कहाँ निकल लिए। नाम लिया शैतान हाजिर। बड़ी लंबई उमर होई सुखवा तोर, तोरे बतिये होत रही, तब ऐसे टपक पड़े। का बा बनवारी भइया, का बात चलत बा? बे, कुछो नहीं, बस ये कहत रहे, एका काहे जियाया? के हो तोर? तोर रिश्तेदार उश्तेदार हन का बे? ए, नहीं बनवारी भइया, बस ऐसे पाले है, इस हड्डी फड्डी डाल देइस है, और का कौरा सौरा, घरे का रखवारी करत है। हाँ, हाँ, सब अपन कैटेगरी देख के पालत हिन, अपन कैटेगरी देख के दोस्ती करत हिन, और का। बनवारी भइया, कहे का चाहत है? खुल के बात करा, गोल गोल मत घुमावा, मुद्दे की बात करा। ए, चूतिया नहीं, तई समझे नहीं पावत का करी। हम कहा बनवारी भइया, चमेलिया से हमार बातचीत करके रिश्तवा पक्का करवा देता है यहीं लगनिया में, कब तक अकेले रहबे? अरे यार, तू गाँव के बढ़िया मनई है। फिर कह रहा चूतिया वाली बात, तोका यही बरे तो हेरत है, यही बरे आई। वो कहे थे एक सवाल के जवाब दे दे ना, तो हम रिश्ता पक्का समझब। कौन सवाल के जवाब? हम पढ़े में बहुत तेज रहे, भले अबे लड़ुआ पढ़ा है। कौन सवाल? जवाब दे। पूछा, पूछा बनवारी भइया, आकाश पाताल, जमीन आसमान, चाहे जहाँ होए, नदी नार, हम सवाल के जवाब ढूंढ के लइ आओ। पूछेन सुखे के पास, अगर एक गाय होए, एक बकरी होए, तो कुल कितना पैर होए? पैर माने गोड़वई ना? हाँ, हाँ, सुखे काका, गोड़वई, बस हिंदी में बा सवाल, अंग्रेजी में नाहीं, घबराया जिन। बे, तहूँ अपने खान समझे का बे? एक गाय, एक बकरी मिलाए के आठ पैर होई। लेकिन तोहरे तो दुइये गोड़ बा, ए सुखे काका, गलत जवाब। बिल्कुल सही जवाब देहस कलुआ। हाँ यार बनवारी भइया, हमरे समझे न आई है। अबे तोहरे दिमाग होई तब तो समझ में आई, गदहा है तई गदहा। इतना छोटा सवाल नहीं बताए पाए, सारा जियब बेकार है, जात ही हम। बड़के पापा, सुखे काका गएन, हमका लगत ना गुस्साइ गएन, कहूँ कुछ कर न बैठें। हाँ बे, सुखवा दिल पे लगे, पकड़, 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 पकड़। अरे, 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 सुखे बुरा मान गया का यार? अरे, रुक जा यार, ऐसन मत कर यार, इतनी छोट बात के लिए आत्महत्या मत कर यार, ये कायरता है, बुद्धिजीवी है ये सब बात के लिए, हाँ? कमजोर दिल वाले आत्महत्या करत हैं, ऐसा जिन कर। अरे यार बनवारी भइया, हम ई सब करे नाहीं जात रहे, तोहरे जैसा नाहीं है हम कच्चा दिल वाले, समझे कि नाहीं? जात रहे सुट्टा मारे एक ठो सिगरेट के। बनवारी भइया, हमका टेंशन होइ गया, बतावा, इतना साफ साफ सवाल हम नाहीं दे पाए। अबे यार सुखे, जब पियन के बता निक चीज पियो, काहे, का मतलब है? निक चीज का हो? जहर वहर पी ले? अबे जहर वहर नाहीं, कहत ही जा छत्तीसवा लइ आओ, मार लिहा जाए दुनो, दुनो जने, ये पेड़े निके ढनगना जावा जाए। बनवारी भइया, एक तो वैसा हमार बियाह शादी नाहीं होत बाटे, तू और बर्बाद करे पे लगा है। तू सरऊ मीठा मुसाफिर है, तोहे के बर्बाद करी? कुछ कहा का बनवारी भइया? कुछ नहीं। ए, अबे यार सुखे, इतना परेशान मत हो कर, समझे कि नहीं? संसार में ऐसा कौनो समस्या नहीं है जेकर समाधान न होए, समझे कि नहीं? बनवारी भइया, यह बतिया समझाओ, समझाओ ना, हमार इतनी उम्र होइ गई, 10-20 साल और बची बा, ऐसे सुखे निपट गया भाई। ये बताओ सुखवा, तैं अपने जिंदगी में हरियरी चाहत है कि नहीं? आखिर के नहीं चाहत अपने जिंदगी में हरियरी? सभई चाहत है कि ओकर जिंदगी हरा भरा होए चाही। हमका तो लागत सुखे, जौने पन्नवा पे ना किस्मतिया तोर लिखे रहन भगवान, सियहिया के बोरकवा अड़ाई गया। ई बोरका का होत बड़के पप्पा? तैं ना जनबे, तैं नया जमाने का है ना, हमरे लोग के जमाने में रहत रहन, कांच के बोतल रही छोट के, ओका बोरका कहत रहन। दुधी वाले दुधी घोर के चले, और सियाही वाले सियाही। नरकटे के कलम बनाए के वही से लिखावट होए। अब ई पेन आए गए दुनिया भरे के। अच्छा, अच्छा। ये बताओ, सुखे सन अब झगरू कौन है यहाँ पे? झगरू नहीं, मंगरू है। मंगरू हो चाहे झगरू, ये बात एक ही है। देखा, तोहरे लिए एक्के होई, लेकिन सुखे के लिए दुई बाप हो जाई, समझे कि नहीं? आ गाँव में दुई जने यहाँ है, झगरू और मंगरू, मार हो जाई, समझे कि नहीं? हाँ, चलो, चलो, ठीक है, हो जाती है छोटी मोटी मिस्टेक। कहाँ गए? बुलाओ उनको, बुलाओ जल्दी उनको। ए, का पिछवा खड़ा है? तोहसे देखात नाहीं बा? हैं? रतौनी तो थामे हो का तोहरे? ए, लकड़ी के बोटा खड़ा है सीधा, जैसे बबूर। ये कौन सा तरीका है बात करने का, हाँ? तमीज नहीं है तुमको? हम ऐसे बतियाए थे, चाहे रिसी रहा चाहे खुशी, समझे कि नहीं? क्या तुमको पता नहीं है मैं कौन हूँ? गदहा। अरे, हमें पता होए के का जो आवश्यकता है, हाँ? अरे, तुहू मनई है, हमहू मनई है, बस बात खत्म। सुनो, ढेर के टिपिर टिपिर हमसे मत करो। अगर मैं अपना पद और नाम बता दूंगा ना तो हिल जाओगे। तो हमें कौन वो बड़ी बात है, हिलावन नाम होई और का। अरे, हमारे कहने का मतलब है कि मैं एक अधिकारी हूँ, तो मैं भी कौन सा गवर्नर से कम हूँ? ऑन ड्यूटी ऑफिसर से बदतमीजी कर रहे हो, इसकी सजा जानते हो? तोहीं कौन हाल चाल पूछ के चाह पानी कराई दी है? तुम यार कैसे इंसान हो? जैसे तू वैसे हम। भगवान तोहरे दुई हाथ गोड़ दिया, हमरो दुई दुई हाथ गोड़ दे। भगवान तोहरे दुई कान नहीं, एक कान दिया है। अरे यार, कान हमारे भी दो हैं। अच्छा अच्छा, एकवा बरवा से मुना बा। चला, दुई कान तो बा। सुखे वल्द झगड़ू, इधर आओ। मंगरू, कितने बेर कहे समझाई दिए, तोरे समझ में नहीं आवत बा, हाँ? हाँ हाँ भाई, सुखे वल्द मंगरू, इधर आइए। सुखवा आए जिन बे, देखे तो का कइ लेते हैं तोर। तोर बाल बांका नहीं कर सकते बनवारी के रहते हुए, समझे कि नहीं? वाह बनवारी भैया, वाह, सीना तान के खड़ा रहा हमरे सामने, जैसे बुलेट जैकेट। ई का है बे? Bullet proof jacket. देखिए, अभी तक आपसे मैं कायदे में बात कर रहा हूँ। हमहीं तोहका कहाँ गोली मारत ही? लेकिन मेरी बात तो सुन लो पूरी। बे, अरे यार, इतने दूर से कुकुर नियर भौंकत है, हाँ? अब का सुन ले? ध्यान से सुनिए, बीच में कोई बक बक नहीं करेगा, नहीं ठीक नहीं होगा। ध्यान से सुनो, आपने जो 5 लाख का लोन लिया था बैंक से, उसी के वसूली के संबंध में मैं आया हूँ। का कहा साहेब, 5 लाख रुपया? अरे बाप रे बाप, हम लोग तो 2.5 लाख रुपया ले रहे, 5 लाख कैसे होइ गवा? देखिए, लोन तो आपका 2.5 लाख ही है, 2.5 लाख ब्याज है। अरे बाप रे बाप, अरे यार, एक ही महीना तो भवा, हाँ, ये कैसे? चक्रवृद्धि ब्याज है, और क्या, ब्याज पे ब्याज, ब्याज पे ब्याज चढ़ा हुआ है। बनवारी भैया, हम एक्को रुपया ना भरबै। नहीं भरोगे तो चलो जेल। ऐसे कैसे नहीं भरोगे? नहीं भरोगे तो तुम्हारा गारंटर भरेगा, और वो भी नहीं भरेगा तो सब कोई जेल को चलना पड़ेगा, और क्या। तुम्हारा गारंटर कौन है, देखता हूँ मैं। बनवारी, सन ऑफ तिलकधारी। तिलकधारी नहीं, चंदनधारी। देखिए, तिलकधारी हो, चंदनधारी, हमसे कोई लेना देना नहीं, हमसे पैसा वसूली से मतलब है बस, और दोनों एक ही है। अरे साहब, ऐसे मत करा। हम लोगन तो 2.5 लाख निकाले रहे और एक ही महीना में कैसे 5 लाख होइ गया, हाँ? अरे लड़कन बच्चन भूखे मर जाइए, अरे ऐसे मत करा साहब, बहुत गरीब मनई है। लेकिन इन्होंने तो फार्म में अविवाहित लिखा हुआ था, इसमें लिखा हुआ है साफ साफ, इनके आगे पीछे कोई नहीं है। अरे साहब, झूठ बोल रहे हैं, इनके लड़का बच्चे के कमी नहीं बाटे। अरे बनवारी भैया, ई का करता है यार? एक मुसीबत से छुटकारा नहीं मिला, एक ही और लाद देता है। कहाँ फंसावता है यार, कौने जन्म के बदला लेता है ये बनवारी भैया, हाथ जोड़ी। चुप रहो सारे, ये बैंक वाले हैं, इनसे 100 झूठ बोलबे ना तब ये पीछा छोड़ी, समझे कि ना? जितने झूठ बोले उतने काम चली। बनवारी भैया, हम लोग तो 1 लाख रुपया निकाले रहे, ई लोनवा 2.5 लाख कैसे बतावत बाटे? चुप रहो यार, घबरात काहे हो? हो सकत खतवा में बचा हो इनके। अरे बनवारी भैया, 1.5 लाख रुपया कम होत है, बहुत होत है, और तोहरे हिसाब से थोड़ बहुत होत है। मैं देख लेता हूँ ना तुम्हारे लोन वाले खाते में कितना है। तुम्हारे लोन वाले खाते में 0 0 0 0, लील बेटा जीरो। आपके खाते में कुछ भी नहीं है, सब खाली है। आपने पूरा 2.5 लाख रुपया निकाला है। ई का कहते हो बनवारी भैया? हाँ? हम लोग तो 1 लाख रुपया निकाले रहे ना, 1.5 लाख कहाँ गवा? देखिए, मैं ज्यादा नाटक बाटे के यहाँ देखना नहीं चाहता हूँ। अगले महीने 32 तारीख तक रुपया जमा हो जाना चाहिए, हाँ? लेकिन साहब, महीना तो 30 ही का है। 30 2 32, मैं अगले महीने 2 तारीख की बात कर रहा हूँ। उ सब तो ठीक है साहेब, लेकिन 2.5 लाखवा के 5 लाख कैसे होइ गवा? अरे इतनी बड़ी रकम इतनी जल्दी कैसे जमा होई? अरे यार, वो ब्याज है, ब्याज के ब्याज, ब्याज के ब्याज, चक्रवृद्धि ब्याज। पढ़ाई नहीं किया हो क्या? ब्याज पे ब्याज लगते हुए जब चक्कर आने लगते हैं ना, तो उसमें वृद्धि हो जाती है, उसी को चक्रवृद्धि ब्याज कहते हैं। तबे तो सोची साहेब कि लोग काहे फांसी लगावत हिन। अरे, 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 बनवारी भैया कहाँ गायब होइ गया मिस्टर इंडिया के तरह? हे भगवान, बनवारी भैया बराबर फंसाई देहन हमका। नीक सोख खेलत खात रहे, लइ गएन हमका लोन सोन में फंसाई दिहन, और कहाँ गायब होइ गएन, कैसे भरब? साहब, हम कहत रहे, अगर कौनो गुंजाइश होए तो बतावा, कुछ लई दे के मामला रफा दफा कइ देतन, तोहूँ खुश, हमहूँ पचे खुश। हाँ यार, तुम हो छोटे, लेकिन बड़े काम के हो। छोटा पैकेट बड़ा धमाका। तुम काम की बात किए, बाकी सब यहाँ गधे हैं। एक काम करो, 500 रुपया दे दो, मैं तुम्हारा लोन 2.5 लाख करवा दूंगा। इहे सोचत रहे कब से कि मौका मिले साहब से बात करी, बहुत बढ़िया तरकीब बताया। ए सुखे काका, ए, बस बात बन गई बाटे, साहब मान गया है। बस 500 रुपया दे दो, 2.5 लाख होइ जाए, बस जमा करके छुट्टी पावे। नहीं फांसी डामन लगाए देबे, रड़ुआ मनई ही टहरबा भूत बन के पूरे गांव में। ले साहब, मोके 500 रुपया नाहीं बा, लेकिन 2 रुपया बा। 2 रुपया ले ले साहब, बोहनी कर ले। आ जहिया लोन ले आई ही ना, वह दिनवा 498 रुपया दे देबै। तत चूतिया नहीं तो, तुम हमको भिखारी समझ रहे हो क्या? अरे साहब, कहूँ हम 500 रुपया दे दे, काम नहीं भा तौ? हमारे ऊपर तुमको भरोसा नहीं है, हाँ? नहीं साहब, ऐसा बात नहीं है, कहूँ खत्म हो गया तो? क्या बोला? साहब, इनकर कहे के मतलब आपके कहूँ बदली उदली होइ गया तो? ऐसी कोई बात नहीं, अभी नया नया मैं आया हूँ, अभी 4-6 महीने तो रहूंगा, उस टाइप का मैं नहीं हूँ कि बदली होता रहे। अरे साहब, बनवारी भैया जब बदल गए ना तो हर कौनो चीज, जब हमरे गांव के हमार पटीदार इतना मित्र बढ़िया हैं, बनवारी भैया हमसे धोखा कइ गए तो तोहर कौनो, हम दुनिया पे भरोसा करे लायक नहीं है। मैं जा रहा हूँ, 32 तारीख को लोन भर देना, हाँ, नहीं तो पुलिस आएगी, पकड़ के ले जाएगी। मैं कुछ नहीं जानता, मैं अपना काम कर दिया हूँ। अरे सुखे काका, केथा बरे लोनवा लिहे रहे यार? इतना भरा जरा बा तोहरे घरे दुआरे, तबो पगलान रहा का? अरे यार, हम ना लोन लिहे रहे, बनवारी भैया फंसाए दिहन तो हम का करी?